तुका 100 बार समझाएन, फालतू बवाल हमसे ना करा करा, नहीं ठीक ना होई। समझ में आई कि ना आई? हम तुहें 1000 बार समझा चुकी है कि हमसे बाझा ना करा, बिना मतलब के राड़ ना करा करा। अरे बिटिया, देखी का होत है दोनों मिला मा। ए अम्मा, लड़ाई होत ही, जानो झगड़ा होत ही, यहीं रुका सुना जाए। हाँ, यहीं रुकै दा। आज पहली बार तो लागत है कि हमार बेटौना मर्दान है, आज इनके ऊपर हुकूमत जताए है। आज हुआ जाए दा तब्बे चलबे। तोहसे बियाह कइके ना हमरे जिंदगी के सत्यानाश होइ गया, बर्बाद होइ गया हमार जिंदगी। अच्छा खासा जियत रहेन, अच्छा खासी जिंदगी रही, महतारी बहिन के होई के रहत रहेन, घर परिवार मा इज्जत रही। आयु एक दिन डीह डेला कइ दू, घरे वाले अब हमार विश्वास नाय मनते। कौनो बात बताई थी तो कहिए कि मेहरारू के गुलाम आ, मेहर गुलामवा आ, हे ना, ते ना, दुनिया भर के नाव धराए दू। और तू हमरे प्यार का नाजायज फायदा उठाओ, तू हमार तनिका कदर ही नाय करतू, तनिका कहा नाय मनतू। बर्बाद होइ गएन, बर्बाद होइ गएन, उजड़ गएन हम। हम तो कलेक्टर होइ गएन ना तुमसे बियाह कइके, हम तो कलेक्टर होइ गएन। अरे बोले ना, मुँह ना खोलवाया, जस हमार जिंदगी रेगा केहे आ ना, अस कोई केहा ना। सराप देइत अगर आज तू हमार मर्द ना होते, तो तुहू का सरापित कि जौने मेर तू दूसरे के बिटिया के जिंदगी रेगा करता हा, तो तोहरो बिटिया क होए, लेकिन उ बिटिया हमरो रहे। बस इतनी बात यह है ना। तुहें तो हम जौन जौन सराप देइत, जौन मेर हमार रोआ सताए है, जस तोहसे ब्याह कइके हम बर्बाद होइ गएन, तू तोहार माई बहिन सब जने मिल के हमका सतावत है, परेशान किहे हो। अरे एक्कै बार देखे गएन, वहीं से इशारा मा नंबर मांग लेहन, और नंबर से बात करत करत तोहसे प्यार मा फंस गएन, यही लिए केहेन। और अम्मा बाबू ना करबे रहे, तोहरे जैसा हजारों रिश्ता आए रहा हमरा, लोग रोज आवत जात रहे, लेकिन लास्ट मा हम कहेन कि जौने लड़किया का देखे चला रहा, वही खिया करबे, तो तोहसे बियाहवा भा, नाही तो अगर हम ई जाने होइत ना, त फोनवा पर बहुत मीठ मीठ बियू मियू बिलरियन तिना बतलाती रहू। और अब नाय, अब तो जैसे नागिन जहर उगलत हू, नागिन के जबान होइ गए है तोहार। हैं? तोहरे वही मीठी बात में फंस गए हैं। नाई ना कहे होइत तो हमार भला होइ जात है। हाँ, आज सच्चैया पता लाग अम्मा, देखियो, काहे से इनके बियाहवा पिछवा ये परा रहे हैं। अब समझ में आई ना तोहरे अपने पूत के करतूत। चुप रहो, आज तो मर्दान है, आज इनका घर से बहरन कई के दम ले लागत है। आज जब दुआरे आए के झगड़ा करत है, तो जान लेव कि आज एकरे अंदर हिम्मत आइ गए है। एकरे पहिले बेड पर वहीं सुबुक सुबुक के रोए लेत रहा, वहीं समझाए लेत रहा, अंदरे झगड़ लेत रहा। आज आए के दुआरे झगड़ा करता है, एके मतलब है कि आज एकरे अंदर हिम्मत जागी है। त चुप रहो, बस सब सच्चैया सामने आए। अब समझे ना हम कि काहे की बियाहवा के, काहे के मेहुआ का लाए हैं घरा मा। लेकिन एक बात बताई अम्मा, कुछ भी हुआ है, हमें भौजी के चिल्लाब ना, और यह तरह से झल्लाब बड़ा नीक लागत है। बहुत ज्यादा दूसरे के मामला में टांग अड़ावत रही। अब सुलझावे आपन, अब हियाँ से लेके नैहरे तक के बदनामी हुए, जौने मेर से भैया उखड़ा है। वो तो हइये है, हमरे जीव का तो ठंडक परत है, बहुत ज्यादा चढ़ी रहत रही। अब पता लाग जौने मर्दवा के दम पर कूदत रही, वह आज कमी निकारिस तो। और हे देसू परौठा, तोहरे पीछे हमहू ना मरी जात रहन, तुहू बहुत मीठ मीठ बात करत रहा। अरे हम तनी के अगर अपने महतारी कहा माने होइत ना, तो आज तोहरे साथे हमार बियाह ना होत है। हमार माई बहुत समझाई हमका, लेकिन हम कहे नाही जाए दा, बातचीत होए लागे, वहीं साथे हो जाए। का तोहार माई मना करत रही कि उनसे बियाह न करा? हाय राम, हम तो अन्नासय मम्मी जी का दुश्मन समझे बैठा रहेन। अब वह हमरे हित के बात करत रही। हे भगवान, कहाँ आहा वह, लावा उनके चरण छुई ली हम। जे हमार दुश्मन रहा आज तक के तारीख मा, वह हमार हितैषी निकरा। हम तो जानिन न पाएन, हमार सास हमार भला करा चाहत रही, लेकिन हमरे बुद्धि अब फिरी रही, त का बताई। एक बात सुन ला, अगर ज्यादा चाय चाय फाय फाय किहा, हम बैग उठाई चल देब, हम हियाँ रुके वाली ना होई तोहरे घर मा। तोहार इतनी हिम्मत कैसे पड़ गए कि सब्जी खराब कह देहा? और सब्जी खराब कहा तो कहा, ओका उठा कटोरिया बहाया, चल के ओका बटोर के धरा ना। आज हम बताई देब तू का, दिखाई देब रंग, चली जाबे नैहरे। अरे चली न जा तू, के मरा जात है तोहरे बिना हियाँ? जा, घर खाली हुए। तनो मान अपमान के बाद दखिनहा हियाँ रहिउ, तो जाना कि तोहसे गिरी हुई औरत कोई नाई है। चला बहिनी, अपने घर का जात ही, आज जात ही, ना कपड़ा लइ जाब, ना लत्ता लइ जाब। काल्हे लइके अपने बप्पा भैया का अब तुका कुटवाए ना त तू कहा कि काव कहि के गए रही। अरे चल निकल, देखेन तोरे बड़के भैया बप्पा का, बड़े शेर हाँ, बादर राना है ना, डराए जावे। जा, जाए के तो देखाओ पहिले। जानत है बिटीवा, आज जानो निकारिन के दम ले, आजै हम दुई रोटी ज्यादा खाब, आजै दुई रोटी ज्यादा इंतजाम करब। चली जा, बताइ देत ही, फिर ना कहा। ए जा ना, क्या है कहि के सुनावत है, जेका जाए के होत है, उ कहि के ना सुनावत, उ जाए के देखावत है। देख ला फिर हम जात यही। बार बार एकरे मारा कहत है, जानो हम रोकी, हम रोके वाले ना ही, आज तू जा। अच्छा ठीक है, हम जाते नहीं ही। चला, जात ही। अब तू रहा फैलहरे अपने माई बहिन के साथे और उनके मन कई किहा। कम से कम तोहार घर उजाड़े में बाझी रही, उजड़ तो गा। अरे अम्मा, बड़ा मजा आवा गए। अब कुछ दिन का छुट्टी पावत गए, यह बवालबाजी से नीक नीक बनावा खावा जाए, मजा आइगा। आज तो हमें अपने भाई के हिम्मत पा शाबाशी दिए के मन कहत है। हम तो सोची ना पावत है हमार उहे मेहर गुलाम बेटौना आए आज यस मर्दान है। हमरे तो विश्वास है नाई पर थे उहे बेटौआ है हमार। आखिरकार जब रोज हम खराब सब्जिया खाइन लेत हन, तो आज हम काहे से हिम्मत जुटाई के कहि देहन खराब ही? वही एक सब्जी कारण बात के बतंगड़ बढ़ गया। चारी लोग कहिए कि 6 साल से तू सब्जी खात रहा, तू आज एक बुराई किहा, और यह लेवल का किहा कि मेहरारू घर जाए के छोड़ के मजबूर होइ गए। बड़ी बदनामी होए। या कहे भाई बपोए बड़ा खूंखार हैं, अइहें हमें तूरी उतार डरिहें। लाओ एकर रोकी, रोई के दिखाई। जाओ, जाओ, हमरे आगे न खड़ा हो और रोई के न दिखाओ। चलो, हम जात ही। गाड़ी वाले के फोन कइ दी, आए लेके चला जाए। हे देवी जी, हम हाथ जोड़ के माफी मांगी थी, तोहसे विनती करी थी, तोहरे गोड़े गिरी। तू चला, आज के बाद हम्मे नून रोटिया खराब से खराब खाब बनाए के दियबू, तब्बो खाई लियबे, चूं तक ना करबे। तू घर का चला बस, हम तूका जब 2 मिनट ना छोड़ पाएन, तो तू चली जाबू तो हम कैसे रहबे? हम जिंदा ना बचब। ऐसा कुछ ना है ना, तू जाओ अपन काम करो, हम अपन काम करी, समझा कि ना? हमार अब तोहार ना निभे, जाओ। हम तोहरे गोड़े गिरत ही, गोड़े गिर के माफी मांगत ही। अब तोहरे घरे माफी मांगे आइस, ओसे अच्छा है भैया अपने दुआरे माफी मांग लेत ही। हम तोहरे गोड़े गिरत ही, हाथ जोड़त ही, तू बैग लेके चला, हमार हार्ट अटैक पड़ जाए, तोहार सुहाग उजड़ जाए। ई कस बात करत है? उठा फिर हम चलत ही, ना जाबे, लेकिन आज के बाद अस गलती ना किहा कि हमरे खा पिए में कमी काढ़ा। अम्मा, ई का होइगा? देखतिया, हमें पता रहा यह ड्रामा होए। तनी देर का शांति भे, फिर वह हमरे जियरा मुबले लाग। ऐ हमेशा का मेहर गुलाम आई ना सुधरे। अब एकरे मामले में ताक झांक करे के जरूरत ना है ना। अब हमें ई विश्वास होइगा कि अपने न बाप के बेटवा आए। ऐसे तोहार बापवा और हा ऐसे बेटवा आए। मने बापा वैसे लड़ाई कइ के फिर तोहरे गोड़े गिर जात रहे। वो से बुरा लड़ाई करत रहे। और ये तो केवल अपने दुआरे अकेले में गिरा है, गोड़े अबे नाय देखत है कि हम सब देखत ही सुनी थी। तोहार बप्पा तो भरी समाज में चौराहा गोड़े गिर परत रहे हमरे। अब हमें विश्वास होइगा कि हमरे लड़िका आई। चला, घर का चला। यह देखा, तनी के तसल्ली मिली रही, फिर वैसे होइगा। चला अम्मा घरे, फिर वह दिन आइगा। आप सबके आसपास ऐसी कहानी देखे का मिल जाए, अगर ऐसा होए तो वीडियो कमेंट में जरूर बताइए कैसा लगा वीडियो।